हमार करधनिया, ई सब पूरा एकदम गड़वा दी। हाँ जीजा, तब तो हम तोहरे पे फिदे यही। खत्म। अरे भाई। चली दतुइन तोड़ ली, देखी अपने बाप श्री के उठेन कि नाही, दइ दी दतुइन सतुइन कइले। उनके, अरे कहीं सोते रहत है। आका। बतावा, यह तगाड़ा है। ई साला सर के निपुर गया है। हमरे बाप हाँ एक ना खरीदता, ना पे चड्ढी बदलता है। वो ऐसे होल होइ गया ओहू में। चाहे देखे उठा है ना, एक महीना होइ गया उनका नहाए धोए। खोपड़ी घाम आइ गया, लेकिन उठिस नाइ। बड़ा रद्दी है। बाबू, हे बाबू, बाबू, बाबू। अरे अलग ना बाबू, अरे। बाबू मर गया। ए बाबू, तू तो मर गया। बतावा, काम एक नंबर एक छिनरा रहा, चला गया, बतावा। बाबूजी, अरे का हाल है बाबू? अरे मोरे बाबू, तू तो चला गया, तोका लइया फूके पड़ेला हमारे। अब भाई फूका उठा तो ये कुंभ मेला चला था। अरे मोरे बाबू, बाबू, के का बोलाई? नहीं कर नहीं देंगे बाबूजी, हम तो भेज देंगे। हेलो। हाँ, मौसी ना आया, मौसी। अच्छा। कहाँ थे बाबू, बोलते ना है, हमका लागत है मर गए। ठीक है। हाँ, हाँ। समझ गया। नाही, खूब चेक करे, लेकिन बोलते ना है, का करे, ऐसा करे कि तू सब चला आवा, कहता है, नमा का होए, बतावे बाबू मर गए। हाँ, हाँ, फिर तू उठावत है, उठावत है, जैसे होए, आवा फिर तुरंत। बाबू, ए बाबू, बाबू हो, उठा यार, अब भाई ने छोड़ के चला गया। ए बाबू। कौन अबे गाना लगाया खोपड़ी पे? खत्म। बतावा ले, हम इतना कब्बे से रोवत है, तोरे समझ में ना आया होता, कहता गाना लगाया। कहते में तू ससुर रोवता। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अब बताओ, बोलावत है तोका उठ तो जाए के चाही, कब्बे से चिल्लात है, तोका लागत है गाना चला यही हम। सोवा दे यार, चुम्मा, ठंडी लागत है ना तेज, बतावा था। बताओ, ठंडी लागत है, खोपड़ी सूरज भगवान आइ गया। ए बेटवा, ठंडी लागत है, तू जा बोला जिन यार। अच्छा उठा, दतुनिया कइ ले। दतुनिया कइ ली? हाँ, उठा, उठा। लावा, इसे मुँह में डाल दे, कइ लेते ही बे। बड़ा लंठा गुड़ो, का कहीं गुस्सा लागत है, पर ले, अच्छा ले। हाँ। कइ ले। अरे ओका कुछ बे। यार बेटवा, वो खून देते हैं। हाँ, खून दे का, का खून का देत है? चार बोझ कल जाबे, काट के लउबे, आ लइ जाब गड़वा में पिसाए देब, खून एक ना ऐसे खाली चाट ले बस। लावा, अच्छा, खून दे दे। खून अकेल बस, तू ज्यादा एडवांस ना बोला बेटवा हमार। हाँ, वो तो जानत है ना, ज्यादा बोलबे, ज्यादा तू नौटंकी करबे। हम तो सारे हमार बेटवा वहाँ सोवे ना देता, इतनी ठंडी लागत है। ले, अच्छा, ले, ना देते ही कुछ। कहत ही बाबू, उठत ना रहे, हम कहे तू मर गया। तो फोन कइ दी नहीं हुआ जौन अपने मौसी खिया। का बात करबे? मौसी के लगे फोन करे हैं? हाँ, हाँ, मौसी के लगे फोन करे। और मौसिया रहे ना घरे। और मौसी कहे, "ठीक है, तुरंते हम आवत ही।" तो मौसी अकेले होती है, मतलब मौसा आवत है। मौसा कतो गा हा, मौसी अकेले आवत यहाँ। कहा थे बेटवा? हाँ। दुआर उआर बाहर ना जा, बाहर जा तुरंत तू, फटाक से। आज कहाँ तोका दिखाई है दुआर बाहर है क्या? रोज तो नाहीं उठ के बाहर देत रहे। दुआर उआर बढ़िया बाहर के लिपवा पुआ दे, जानता मौसी आवत यहाँ यार तोरे। तू समझा? हाँ, तोका का कहे बुढ़ऊ? लागत है जा, जा, दुआर बाहर दे फटाक से। जानता बेटवा? हाँ, हाँ। कहा थे? हमके लिए चलता, इन नाऊ खिए चला चलता चौराहा पे। काहे का? ए, ई निकुरक बरवा बारह रंग कटवा ली थी यार, मौसी आवत यहाँ तोरे। बाबू का लिया चली हुआ? हाँ। कहता होई डब्बो में धरा बा पंचरवा बनवा वाले में, पकड़वा पिलसवा, आ निकरो में डाल के ही तो सब बरवा है। भाग साले। एक तो पेड़ लाइक दतुइन दे दे, जा काम कर। काम करे है ये देखता हुआ, वो लई के खेते में बा, टूट टाट गया, का दही, हाँ। और जो ना, वो का हमका नवा खरीद दे है, आप चड्ढी बदल दे, एक महीना हो गया नहाए तो। वो सारे, हमार चड्ढी ज्यादा ध्यान रहता है। जा काम कर, जल्दी जल्दी बाहर पे मौसी आ गई। कहते हो, बता दे, मर गए, उनका बता दे, कहते, "बाबू सही है, अब सोवत रहे ना, मौसी के लगे।" नहीं सारे, बता दी ना, आवे दे मौसी का अपनी। तुम्हारे काम कर, हम बाहर लिपट जाते हैं। ये ससुर का नाती। दतुइन कह लिए, चलिए मुँह धोइए। थक गए, पता नहीं कब की बारी में रही है बा। मुँह धो लिया। कहीं। हाँ, टेढ़ होइए, का नहीं क्या बाबा, इन्हें बाप। अरे बाबू, अब मुँहना पर भाई थूक देते हैं। अरे गलती होइ गई बेटा, गलती होइ गई, जल्दी में है ना। हमरे अम्मी मर गए हैं, पता ना है का भवा तोका, मैं मौसी के पीछे परेशान हा तू। भाग साले, मौसी के पीछे ना परेशान, मुँह धोवत है। हाँ, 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 सूंघ ले, सूंघ ले, एक महीना बाद तू करे यार। आ जल्दी एका जो ना लीपे ऊपर, हो के लीपे ऊपर नहीं, हम जात है, पानी भरवावत का। हाँ, हाँ, जा जल्दी दूसर काम देख ले, हम लीपत है। कौन काम देखी? अरे यार, दुआरो ओरो बहार ले सरे अच्छे से, जब बिस्कुट उस्कुट लेता पानी पिए बिना। हाँ, हाँ, बिस्कुट लेते देख, मौसी आवत है ना, जल्दी देख क्या। हाँ, देखा था, हम फोन कर देते। सुन, सुन, जब आवे लगी ना, बताए तुरंत, जाना लीपे छोड़ दी सारे, ना कहीं लीपत आए। अच्छा, लीपा का हो, जानत रहा है कि हमारे दीदी यहाँ ना, हम जाते ही फोन करे, देखी कहाँ। अब एक ही अइहैं तो सड़ुआइन हमरे एकदम दुआर लीपा लीपा दिखाए। थका गए यार इतना दिन बाद। कहाँ गए बेटौना यार? अरे मोरे जीजा। सड़ुआइन यार, आई गई। जीजा रहेन, बहुत मजा काहे रोवत है यार? कह दो जीजा, हाँ? रहेन मोरे जीजा। सड़ुआइन। खत्म। जीजा तू जिंदा हा? अबहीं जुम जीव आए हमरे। अरे जीजा तोहका देख ले, जुम हमरे जीव आइ गया। अच्छा। बैठे समोसा मंगाए रहे, ननके फोन कहे रहन, कहेन, ठीक है। बाबू मर गया हा। समझ गया। तो हम भूख बहुत तेज लाग रही, खाए ना, समोसा छोड़ के चली आए अपने जीजा के देखाए। जीजा तू तो जिंदा है, जीव जीव आइ गया। अरे सड़ुआइन, हम तोहका देख लेन, जान ला मर के जिंदा होइ गए। अरे क्या बताएं, तोहार देखे के बाद चेहरा एकदम मजा आ गया। तू समोसा ना खाओ, समोसा तुरंत मंगाते। जान दिया सड़ुआइन, या जितना जमीन है सब हमारे है। जान ला कौनो दिक्कत 1% ना बा। दू दू ठे नौकर रखे, एकदम साफ सफाई कराए। देखत क्या? अबहीं लिपाए तुरंते तोहरे, तू आवत रहो। रुका रह, बेटवा बुलावत है। बेटवा, बेटवा आ गया, बेटवा हियाँ आवा। जा अपने मौसी की ना 20 ही समोसा चौराहा तुरंत लेके आवा, जानता है? तोरे मौसी समोसा ना खाए हैं, तो तुरंत जा भाग के लेके आवा। मौसा, मौसा, भैया तो कहते हैं तू तो मर गया। हाँ? खत्म। तू हमको मार डाया, मार डाया। बाबू, बाबू, हाँ। मौसी बुलावत है, मौसी, मौसी। अरे सड़ुआइन, चला तू बैठा। ए, जल्दी समोसा लावे। चला, चला, तू वहाँ छारे में बैठा। चला सड़ुआइन, चला। चला, बैठ जा, बैठा, बैठा, बैठा तू छारे में बैठा, जानती है, नहीं तो करिया हो जाबो। हाँ जीजा, बैठा तू। बिटिया, तू जा ना हो, बैर पाके जा खाया हो, तब तक तोरे मम्मी से हम बतियाते हैं। जा बैर खाया, जा बैर खाया। और सड़ुआइन भले है? हाँ, भले है जीजा। और कैसे हाल चाल है, बताओ? और जीजा सब ठीक है। अरे बहुत अच्छी लागत है। काहे दूरी भागत जा तू सड़ुआइन? जीजा ऊपर अबे चढ़ा जिन, चला आवा। हाँ, ऊपर ना चढ़त है सड़ुआइन। और बताओ, बढ़िया है? हाँ जीजा, और सब बढ़िया है। आज एकदम बहुत अच्छी लागत है। तोका देख लीन जान ला हमार जीव में जीव है। हम तो ऐसे है ये ही जीजा, अच्छे जानती है सड़ुआइन, जब से तोहे दीदी गए जान ला एकदम पूरा हम एकदम झुराई राठा हो जाते। तू आई यहाँ जान ला एकदम। अरे जीजा, हमरे रहते हुए कि तू टेंशन काहे लेता है? मैं तो सड़ुआइन जानती है, हाँ। तो सोचे थे ऐसे दुई तल्ला झुमका बनवाए दी। हाँ जीजा। ए, मन, का कहते हैं? लॉकेट बनवाए दी। हाँ जीजा। और कमर करधनिया, ये सब पूरा एकदम गड़वा दी। हाँ जीजा, तब तो हम तोहरे पे फिदे यही। गया। भाई, इतना करबू तो हम तो मर जा। खाते सड़ुआइन, हाँ? तोरे बिना खेत बाड़ी जितना है, सब तोहरे नामे त करबे। जानती है, तोहर दीदी है ये नहीं है। हाँ जीजा। तू हिंत बाटू, ई में बहुत, ओसे बहुत प्यार करी थ हम, जान ला। जीजा, हम बहुत तोसे प्यार करी थी। तू समझा? जान ला, जान ला, जवान हो गया एकदम। नहीं, तू समझा नहीं। हाँ। अरे सड़ुआइन। कैसे कैसे लोग रहते हैं। बता, बाप रे। तो का? जान ला। अरे जीजा, तनी कंट्रोल में रहा ना। आवत रहा करा ना ऐसे, हाँ। हाँ बेटी। फंस गया। चलो घरे। कहाँ घरे जाइए सड़ुआइन? अबे। चलो, हमको यहाँ ना रहे, चलो घरे। सड़ुआइन, अबे आज रह ला, कल जाओ ना। नहीं, पापा का हम तुरंते अब खाना के बना खिया तू। अरे बिटिया, तू चली जा, मम्मी बाद में गई है ना। नहीं, मम्मी चला। सड़ुआइन, जिन जा तू, बाद में। जाए परे जीजा। फिर आओ सड़ुआइन। हाँ, ठीक है। जल्दी आओ, हाँ? ठीक है। हम फोन करवाओगे बेटवा से। अरे यार, चली गए। अरे यार, सड़ुआइन चले गए। बहुत आनंद आवत रहा। का बे? समोसवा नहीं मिला। तू साले भाई का बता, समोसा नहीं मिला? एको न काम न धाम के। अब का होए समोसा? ना मिला, नाहीं मिला, ना मिला। मौसी कहाँ गई? मौसी गई तोरे घरे, उनके फोन आ रहन, मौसी फोन करे रहन तोरे। तब यार इतना गुंडाइन दिखावत मारत। जल्दी चल खेत में काम कर, चल। हाँ, चल, तै चला। चल। बहुत काम करे वाला बा। बैठ के गोरिया चलेली बजारी में, मन करेला, मन करे कि